जय राम, हम संक्षेप बरनवाल अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके स्वागत करत हई। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ यह प्रकार से बा। अयोध्या के ऋषि सिंह जीतेन इंडियन आइडल 13 के खिताब। अयोध्यन के सड़कन पे लगातार माहौल बनल है, अयोध्या के लोग मनावत हवन जश्न। ट्रक और डंपर में टक्कर के बाद लगी आग, कानपुर लखनऊ हाईवे पे 2 किलोमीटर तक लगा जाम। उप मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री के मिली प्रचार की जिम्मेदारी। पश्चिम यूपी में निकाय चुनाव अभियान की शुरुआत करे जात बा बीजेपी। 17 नगर निगम में 68 सामाजिक सम्मेलन करे भाजपा। तीन बच्चन के साथ ट्रेन के आगे कूदी महिला, माई दो लड़कियन के मौत, 8 महीने के लड़कन के खरोंच तक नाय, मैसेज भेज के कहे रहीन लाश लिहे जाया। कानपुर आग, 78 घंटे बाद उठत बा धुआं, 200 से ज्यादा दुकान के शटर काट गए, दीवार तोड़ गए, छह टावर में केहू के जाए के अनुमति नाय बा। उप मुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य के बयान, सपा मतलब गुंडा और दंगा समर्थक। आगरा में मुगलन के इतिहास हटावे कहेस, कांग्रेस के अगुवाई में झूठा इतिहास पढ़ावा जात बा। गाजियाबाद में डांस एकेडमी संचालक के पिटाई की वीडियो, सेंटर के बाहर गाड़ी में कुछ लड़का शराब पियत रहन, मना केहे प किहन हमला। 31 साल की चंद्रकांता बनी मिसेज उत्तर प्रदेश, कहीं बर्तन झाड़ू निपटाए के रैंप वॉक करे जैसन मजा कौनो और नाय बा। निकाय चुनाव सपा के बड़ा फैसला, अखिलेश कहन गठबंधन के सहयोगियन के साथे रखब, जनता भाजपा के सबक सिखाए। सखी बन महंतन एक दूसरे के गुलाल लगायन, केसर मिश्रित दही लगाए किहन नृत्य, लक्ष्मण किला में मनी रंग भरी बधाई। इलाहाबाद विश्वविद्यालय के बड़ा फैसला, अब सेवानिवृत्त पीएचडी सुपरवाइजर्स के भी थीसिस करावे बिना मिले शोध में श्रेय। प्रयागराज में सिविल कोर्ट की परीक्षा देत बिहार के सॉल्वर एसटीएफ के छापेमारी में गिरफ्तार। शिक्षक छात्रा के पिलायन शराब, फिर कार में किहन छेड़छाड़, एफआईआर दर्ज। फूल तोड़े गए किसान पे तेंदुआ किहेस हमला, लखनऊ की खबर है ई, रेंजर टीम बनाए के होत बा काम्बिंग। लखनऊ में मायावती के बयान, गेस्ट हाउस कांड न होत तो सपा बसपा गठबंधन के राज होत। नगर निकाय चुनाव में अखिलेश यादव के ऐलान, गठबंधन के सहयोगियन के साथ रखब चुनाव में और अलग-अलग जगह अलग-अलग सहयोगी जाए के करिहें प्रचार। उत्तर प्रदेश में कोरोना के 69 नवा केस, उप मुख्यमंत्री कहेन चिंता कौनो बात ना है, सरकार पूरी तरह तैयार बा। बीते 24 घंटा में उत्तर प्रदेश में 125 नया कोरोना केस, सक्रिय केस के संख्या हो गई 486। यह बार यूपी सिविक इलेक्शन, उत्तर प्रदेश निकाय चुनाव में ए बार 4.32 करोड़ से अधिक मतदाता चुनिहैं शहर के सरकार, 2.45 लाख जने के नाम कटा। लखनऊ में जवान बेटवा के हार्ट अटैक से मौत के बाद बाप के अइसन लाग सदमा कि खुद के गोली से उड़ाएस। उत्तर प्रदेश माफिया मुख्तार के बाद ढह गया अतीक अहमद का किला। प्रदेश में 4 दशक से कायम रहा आतंक के साम्राज्य। अतीक अहमद के भाई अशरफ के एनकाउंटर होए के आशंका से अतीक के परिवार के डर, माफिया के काफिला संग चलत ही उनकर बहिन आयशा नूर। बाबू सिंह कुशवाहा के बेनामी संपत्ति पे आयकर के नजर। आज के प्रमुख प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर कोनो बात में आपके अलग लाग होए, अगर आपके लगे कि न्यूज बाइट अच्छी रही तो एक अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। कल फिर मिलब अवधी प्रादेशिक समाचार के साथ। तब तक के लिए अपन ख्याल रखें। जय राम।